अरे हमरे घर के सब कहाँ मर गए? ओ बूढ़ा, बूढ़ा, खोल दे रे बूढ़ा, कहाँ मर गए इसमें? अरे का दादा इतना गरमाना, का होइ गवा? अरे हमरे घर के सब कहाँ मर गए, देखो कहूँ? हाँ दादा, हम सुबह सुबह में तीनों जने मिलके बतलात रही कि आज दुर्गा पूजा चला जाए देखे। राती चोर उतरान है, इनका पता ना है ना। कलिया वहीं बगलिया देखो, पिंकू के चोरी हुई है, घूमते रहत ही हरदम। अच्छा चलो, मैं अपना बिस्तरा लगाओ, खेतन काम वाम करके आओ, बहुत थक गए, पसीना वसीना खूब बहाना है। ठीक है दादा, चलो बिस्तरा लगाई थी। लियो दादा, तार बिस्तरा लगा दे। हाँ बबुआ, तुम तो है ना ख्याल रखे वाली, पतोहिया बूढ़ा सब हरामी नहीं है। हे छोटकी, हे बड़की, ये का ताकतिया? जा घरा में चलो।